जानता हो, यही दुकनिया मिल जाते तो पता लाग जात, घरा दुआरा देखी लीन गया है। ऐसा बस ठीक रहा, खेतवा बरिया हुए पता लाग जात, बाकी सब ठीक है। अरे बस, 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 आइगा। हाँ भाई, अरे भैया। अरे राम राम, राम राम, राम राम। आवाज कहाँ है? भीगा चला आ रहा है। अरे भैया, बस आपे के लगे आयन है हम। बैठा, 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 बैठा। और बताओ, सब ठीक ठाक बा? सब बढ़िया है भैया। और सब कुशल मंगल है? अरे भैया, सब कुशल मंगल है। और ऐसन आपे के लगा आयन हम। का भा, बताओ। उहे सदिया के ताई आए रहेन आपके लगा। तो हम कहा घर अगर रहेन तो आप मिलन आए रहे। अच्छा। तो अब है ना आवे लागेन तो कहें कि जो ना है दुकनिया का पता बैठा हुए। खाली रहेन, हम कहें बैठ जाइए। अब घर अगर रहेन तो बात सब घर और देखिन ले ही। खेतवा बरिया उहे ना देखे रहेन है। मेहररुए बताए ना पाई। तो हम कहें चला महाराज मिल जइहैं तो आपन बताइन दइहैं खेतवा बरिया का कैसे है। जाना भैया। हाँ भैया। खेती बारी हमरे बहुत अहै, ओकर टेंशन तू छोड़ द्या, ठीक है? लगभग कितना होए भैया? 40 बीघा है और बगिया 200 एकड़ में बगियो है। अच्छा भैया, हिस्सों में कितना आए? एक आध जनते यहाँ दुई भाई है, आधा आधा होए, तबो कम ना पड़े। ई बतावा, हाँ। खेतवा बरिया रोडो पे है कुछ कि सब वैसे ना है? हम यस ना देखा बताए पाऊ तू का। हाँ। ठीक है? हाँ। चला दिखाई तू का हुआ। हाँ, बिल्कुल भैया, चला दिखावा काका, चला। चला, उसे देखिए आई। खेतन बारी बियाह करे का है? हाँ, बिल्कुल। कोटा के रसने बियाह ना करे का है। ना, बात खैर सही कहा था बेटवा। बिटिया मर्जी खाए भी ना, कोटा बंद तो। और का? खेत दिखाओ भैया। जहाँ तक तहार, जाने, जहाँ तक तहार नजर जात है, सर्रा एकदम सीधे, हुआं तक अपने आए सब। भैया, वो बगिया? वो बगिया अपनी नहीं आज। कितनी, जाना? कितनी होए भैया? 200 एकड़ मा है बगिया, अच्छा। जरीबी है। और देखा था, चाप के जो ना बासमती चाउर लगवाए ही, एका देख लिया। ना, बात तो खैर सही कहा था, हाँ। खेतवा बढ़िया है। मतलब, कीन जाए सकत है, हैं? कोनो दिक्कत ना है। ना, ना। तो भैया हो, कुल लेनो देन के बातचीत कर लीन जाए। खड़े खड़े का लेन देन के बातचीत होए? हाँ। चला वहीं बैठ के बातचीत होए आराम से। आवा, आवा। चला। आवा। सही कहा। आवा, लेन देन के बात हुई जाए। बैठा। एका तो देखते यहाँ रोडन से एकदम सटी, पूरा एकदम सर्रा हमा है ये, यहाँ सब कुछ खेती बारी। हाँ भैया, ओकर करोड़न के यहाँ है प्रॉपर्टी। प्रॉपर्टी तो है तो ही लगे। हाँ। हाँ भैया, ओकर तो देखते ही। लेकिन अब कुछ लेनो देन के बातचीत हुई जाए तो ज्यादा ठीक रहा है। हमका कुछ चाही ना मोर भैया। अरे महाराज, तबो कुछ तो संकल्प होबे करे। परसों जानता है? हाँ। परसों एक मिला आ रहा देखे। अच्छा। एक स्कॉर्पियो और 12 लाख रुपया नगद देत है उ चकाचक। इतना देत रहा है। अब आपन तू दू जने समझ ल्या, ओके बाद हमका बताया, ठीक है? तो अच्छा महाराज, चलते ही घरे हाँ। और पंडित बुलवाई के कुंडली सुंडली मिलवाई ले और आपो कुंडली उंडली मिलवाई ले, तो बाकी आगे बातचीत फिर हो ही जाए। ठीक है। हाँ? ठीक, ठीक। जनते यहाँ, अबे आपका बतौवे बहन है, जौन 19-20 कम कइके देख होए, दे दिया भैया, हमका कुछ चाही ना है, दान दहेज। अच्छा ठीक है, चलते ही महाराज, आपके बहुत सुंदर विचार है और जल्दी ना आपसे मिला भाई। हाँ ठीक है भैया। नमस्कार। हाँ, नमस्कार। आगे है मार्केट। हाँ, हाँ। चला गुटखा लेता खा लीन जाए। हाँ, सही और इतनी महंगी शादी है, कुछ जानकारी ले लीन जाए। ना, बतिया खैर बेटवा, नहीं फंस जावा जाए। बतिया खैर बेटवा, तू सही कहा था। हाँ। यही मार्केट में चला, आवा गुटखा खा लीन जाए, इसे मिल जाए, का बतिया लीन जाए। अरे महाराज। का भैया, का हाल चाल है? नमस्कार, नमस्कार। कैसे तू यहाँ भैया? आ गया आज? अरे भैया, यही तो आ रहे हैं हम। तू कहाँ ही है भैया? अरे राजू, हमार गाँव में आ, यहाँ ना रहा, तो कहाँ रहा? वो है। ये तो यार सही मनई मिल गए हो। तो गाँव में आया हमार। अच्छा। के तोरे सब यारी यार परेशान कइया? अरे भैया, यही तोहरे गौना में है, रिश्ता देखे रहे। अच्छा, रिश्ता मतलब लड़की की शादी? हाँ। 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 केकरे खिया? डमरू मिसिर। डमरू मिसिर खिया। तो का भा, मिला का भा, घर है घरा? हाँ, बातचीत होइ गया है सब। हाँ। और खेत बारी सब दिखाए देहे यहाँ। खेत बारी दिखाए देहे यहाँ? हाँ। आवा थोड़ा यारी बतियाई किनारे। आवा चल। अच्छा, किनारे, अच्छा, मिल गया है, थोड़ा किनारे बतियावा जाए। हाँ, ठीक है। अरे, मिल गया, जान। और चाय पानी भाई? हाँ, चाय पानी यही चौराहा पे के आए रहे हैं। हाँ। और यही मुलाकात होइ गया है उनसे, हाँ। वही मार्केटिया पे। तो कहें खेतवा तो देख ले भैया। हाँ, कितना बताएन खेतवा है? खेतवा भैया 40 बीघा बतावत है। चुप रहता है राजू, 40 बिस्सा नहीं ना खेत। अबे परसुइया आ रहन एक ठे बियाह देखे, वहू कैसे हम यहाँ झूठ फरुए बोलन, का बड़ी बड़ी लंबी लंबी फेंकन, नहीं कहे चला गा। अरे भैया, लेनो देन के बतिया कहत रहे कि फॉर्च्यूनर दियत है और पता ना 12 लाख रुपया नगद यार, दियत। उनका देख के लागत है, घर दुआर तू देखे नहीं जान पउते, 12 लाख और फॉर्च्यूनर दे वाले यही घरे आई हैं। ये घर दुआर तो बनवाए बा। अरे राजू ने के प्रधनिया में अबकी बार प्रधान मेहरबान होइ गए रहे, दुइ दुइ कॉलोनी दे देहेन ओका, वही में कुछ मिला जुला के लोन ले आ, 2-3 लाख रुपया बनवा ली। 40 बिस्सा खेत नहीं ना, और तोरे सब जने आया या। यही जाना था मैं। सही मिल गए ना तो सब काम खराब रहा। अच्छा, अच्छा। बहुत अच्छे। भैया, आपन मनई जब तक मिलते ना तब तक हाँ ना करे के चाही। ये तो हम कहें कि ले गुटखा खाए लीन जा, चला उसे पता लगा अभी 5 रुपया गुटखा खाए लेहा, लेकिन जान ले कि 50 लाख रुपया तोहे बच गए। हाँ? अरे, हम पहचानत हैं। दादा अवधी वाले हैं, चला। ना पहचानत हो तो वही है, बहुत बढ़िया भैया, बताए जा। बता देते ही, हमरे गाँव में भूले से आया जिन। अरे ना हो भैया, ना हो, अब चलते ही आए। हाँ, राम राम। चल भैया, आओ चली। बहुत बढ़िया चाहिए भैया, बताए दे। काका, गुटखा ले खा। लाओ, लाओ, लाओ।